आज ई बा ना, कतौ गए बा। सुबेरे से हमका देखात नाहीं है। ई रोज बहार बहार के, बहार बहार के हमरे मोहारा के लइया के कई देथिन पसुलिए से मुँह लइके कलूटा, ओ का जनी कहाँ भुजाइने। ते आज इनके मोहारा के बाटी ना है। जितनी लेड़ी भेड़ी आ हमरे बोकरी के नीचे के लेड़ी ओड़ी, गाय गोबर ओबर सब बहार के एकरे मोहारा के कई देते। ई ज्यादा बढ़ जाती है। रोज रोज बहार के का जनी कहाँ के गोबर ओबर, इतनी संतापिन बा कि बहार के गोबरा हमरे मोहारा बीन के जात लइके आवत हमरे मोहारा फेंक देत है। बाटे ना जाते या गोलिया चली जात है। का रे हे, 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 कहाँ जात है? हियाँ पर एता। का बरे, का बरे? का रे, तोका के कहे से हमरे बोकरी के लेड़ी भेड़ी हमरे मुहारा गोलिया के, हाँ? ले छितराई देब। हाँ, ले, ले, तोरे ऊपर हम छितराई देबे। हाँ। का रे, पहले बता तो रोज रोज हमरे मुहारा में जाके पतरंग नीचे गोलिया देते, तब नहीं, आज हम ये चली आई तो बहुत तुमको गरिया सीखे, हाँ? गरियाबे, पहले बताते गरिया। हाँ रे, गरियाउब भरजाई नहीं तो का, काहे हमरे मुहारे ते करे है? इहे मुँह में पेली देब अगर गरियाबू हम। मतलब कि तू खाना खा दू, हम खाना ना खाई, तो हमरे मुहारे के लेड़ी भेड़ी करत या, ले जाके अपने थाली में परोस के खा, ठीक है? हमरे करू जी। इतनी संतापी ना, गोबर जाते खेतन से बिन के लइके हमरे मुहारे फेंकते। ई तो हमरे बकरी के लेड़ी नहीं आ। आय? तो ज्यादा बढ़ जाती है। पहले बता, त रहे कहाँ ते? हम घर में रहे, देखा दही कलूटा, आ तू अपना के देख ले, भूजी है ना कोली नहीं है, हमको कलूटा कहा दिया। अपना के देख। हाँ। अपना के देख, मुँह में पावन ठी निकला बा इतना बड़ा बड़ा। हाँ। ई तो पापा ही निकलत बा, ठीक है? पहले अपना के देखा, अपना के देखा, अपना के देखा, ओकरे बाद हमका देखू, कलूटो बनावत यहाँ, भूजी यहाँ ना कोली ना है अपना, आ गहदालस भाई यहाँ अपना, आ हम भाई अपना देख। हम खाए पिए घरे के, ये अपना देख सुखाए लेड़ी बेड़ी बतावल है, इनके ऐसे सहूर ना है, पैसा बनी यहाँ बड़ी, यही रोज किच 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 हम अलग भए है तोरे वजह से। तोहरे वजह से हम भए है अलग। हाँ, रोज किच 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 करा, बनाई दी, बनाई बा लील ले, लीले बाद बर्तन ना मांजे, फिर एकर ना करे, ओकर ना करे। आ खाई ले, बना के रखे रही, चाप ले उठते हैं। अरे हमार ई पिरात है। हाँ, तो ई तरह हम नाटक ना करत रहे हैं। खाए के बाद इनके सब पिराए लागल, ना खाए रहिए तो कुछ ना पिरात रहे। जैसे चाप रही है, करत गिराए, वैसे देखिए पिराए लग, सब पिरात रहे। जब बन जाए तो उठ के चाप लेइहैं, भर लेइहैं। हाँ, तू ना चापत रहू हो। ये करत करना में रोज रोज नौटंकी से आए, बूढ़ा अलग करी नी। अभे इहे करे है। बताओ, हुआं से बाहर के लेके चली आती है, हमरे मोहरा तो को गोलिया की जरूरत रहनी। अंदरवा कई दे, हाँ। हम अंदरवा कई दे, बाहर ज्यादा करबू तो, तो हम तो ले जाब तो जौन और पसरा थू ना, वो खटियो फेंकी आओ। अब बोलू जी ना, हाँ। इतनी इज्जत आ भाई, फिर ढोंगारी हाँ, तो हमार लतवा उठे। हाँ। लतवा तो उठा देखी हम, उठा लतवा तू। बोला चलिए बताओ, एक पैसा के इनके सहूरे ना, सब मनो का तभी झुटाई पकड़ के सौतीन का कानी का कचर दी। तब हम झुटाई पकड़ के हम लथार के मारत तो का बता देते ही, ज्यादा बोलबू तो। मुंह अपन बंद कर ले, जन पसली तू अपन मुंह बंद कर लो। तहार मुंह चला था, ये मुंह ने दे झाड़ू सब तो गलिया, हम सब तोरे कही, कही देबे, कुछ हमरे कहती ना रे, सब तोरे कहती हम करब। ले। ले, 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 जा। लेकर आओ, कर। चला भाई, तू कह के जाती है ना, अब हम सब बाहर के, सब तोरे घरे में हम लाइके फेंकब। ठीक है? जितना बाटा है, सब लेड़ी बिन बिन के वहीं रख ले, चूल्हा में बनाई ले, खाई ले, ठीक है? हमरे गैस या, तू जगह पलरी रे गोबर मांगे देखत है, यहाँ बटोरे जाती गोबर है। बिन बिन के लेके आवत जा, पाथत या ओका ना देखत है हम। हाँ। हाँ? ले, ले भैंस, ले आवा, आवा। हाँ, आवा, आवा, ले, ले, आवा, आवा, ले, आवा, आवा। आज तो हम जात ही। हाँ, जा। लेकिन अब हम सब बाहर के, सब बाहर के ही कहती करब, सब करब, सब करब, ले, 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 ले। झाड़ू छोड़ दू अब, हाँ। करे रहा, करे रहा, करे रहा, करे रहा, हम सब बाहर के तोरे कहती, चला। अब तू आगे के चला, हम पीछे सब कह के चला। तू कह दे। तू चला, चला, हम सब ही करब, सब हम ऐसे करब, सब हम ऐसे करब। चला तू आवा, आवा। बनी यहाँ, हियाँ, हमन मुहारब करे बाद ये नौटंकी देखावत या दुनिया का। आवा सौतिया तो हम मार डालब, वहीं झड़ी से कूच डालब। आवा, आवा तो सारा हम लेड़ी बटर बटर आज ना तोहरे घरे में ना, जो चूल्हा हा, तो चूल्हा में हम सब रख देबे। आ यहाँ, यहाँ करतो वहाँ ऊपर से चढ़ के खोपड़ी पे है लड़े। आऊ तू, तोका बताऊ हम। का करियन हन से हम गए उबियाए, एकदम से उबियाए गए। यही के मारा दोनों मिला के अलग कइ देहे कि रोज, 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 रोज उठ भिनसार, उठ भिनसार, बिलरियन चिल्लाई से किचिर, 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 पाँव, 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 पाँव करत जइहें। दोनों मिला के अलग कइ दे, हमके आपन दोनों आराम से बनवे खाए परी रहें। अब ई जौन यहाँ बड़कई जौन यहाँ, ई ज्यादा बदमाशी है। ई जानत हा कि जौन हा का बूढ़ा कुछ देखत यहाँ, अब बहार के लइ जाऊ, ओकरे मोहारे खुरई जाऊ, ई कौनो नियम तरीका आटे? आए, जैसे बहारे रहू, वैसे ले जा तू बहार देहे हो तू। तो उनके मोहारे के लगिन धई आइन, आ वो जौन हा निकरिन दूनो जनी झोंटी के झोंटवा करे यहाँ, तू भतार गाड़ी, तू रंडी फू, उ ओनकर बेटवा भतार गाड़ी आवत यहाँ, ओनकर गाड़ी। हे भगवान, एन्हन का ई सब देखे के पहिले हम्मर चाहे नहीं गए कि तीन तीन के चूल्हा जे गाँव देश मनई रान पड़ोसी देखत आ, कहत आ, एकर पतोहियन रोज लड़त यहाँ, रोज लड़त यहाँ। अब बतावा, इनका सब जनी के समझावे कि मनई लड़वैया तो ओका दूनो जनी के लड़वावत हैं कि ओ उनसे जाके कहिया, उनसे तो दूनो जनी अपने में जूझ जइहें। ई न समझ में आए कि दूनो जनी मिल के चली। आ अबहीं हम जब कहै लागब, त हम कहेंगे, "जान ला भूख लाग रही, हम के जाई, मोट मोट रोटी बनइ लेई, आ तनी के आपन नून सून लइके खाइ लेई, आ खाइ के आपन पानी उनी पी लेई।" आ देखत हई त हियाँ फौजदारी होती है, आ फौजदारी होती है, फौजदारी भए के बाद ओनकर झोंटी झोंटवा करिन, ओनका करिन। अब अगर अबहीं एक जनी निकरिहैं, त एक जनी निकरिहैं, आ दूनो जनी में वही उनका वो भर जइहैं, उनका त जहाँ ताल्लुकात थाना अदालत दूनो जनी के होए लागे। हे भगवान, एसी पहिले हम काहे उछिन्न नाय होइ गए कि इन्हन का शकल न देखी, हमार जीव अघाइ गवा इन्हन दूनो से। आ ना एकई हमरे कहे सुने में आए, ना एकई हमरे कहे सुने में आए। अगर हम बोलब त कहिहैं, "तू बोलू जिन, धक टांग तोहार बहाइ देबै, जहाँ यहाँ शांति से बैठी रहा।" बतावा, तीन तीन ठे चूल्हा एक घरे में बरत है, मनई जे देखत है गाँव देश काउ कहत है, कहत है तीन तीन ठे चूल्हा बरत है। हम अलग बनई खाई, वो दू जनी अलग बनवे खाए। अकेल अकेल बनवे खाए में दूनो लड़ाई होती है, पटकी पटका, झोंटी झोंटवा करत यहाँ खूब लड़ा, हाथ गोड़ तोड़ ले जा, सब कुछ करा। अगर कौनो बात अगर हमसे कहत गऊ तो ठीक नाय ने, तब हमहू उधाबै। अब तोहार सबनी के हम देख ले सब कलाकारी, अब हमहू उधाब तब सही होइ जात जाबू, जानू अघाई गए। एक तो तनिक इहे गोड़ ली, एक तो हमरे बूढ़ा के 2 बिसिल्ली खेत आ, 2 बिसिल्ली खेते में लहसुनो धनिये बोवे खातिर तनिक जब एक रमे रहे त तनिक बोवऊ खातिर होत रहनी, जब अलग होइके तो समझ ला कि धनियो लहसुन खाब मुश्किल है। एक तो 2 बिसिल्ली खेत बाटे, आई गई मुछिरैया। उहू में 1 बिस्सा इनका दे दे हैं, 1 बिस्सा हमका दे दे हैं। आ ट्रैक्टर बोलाए के उहू में आधा मेड़ कटवाए दे हैं, अबे उहू में फरुआ से जो गोड़त हैं, इतनी बड़ी उ होई गई हैं। सोचत यहाँ करे त केका सुनावत यहाँ? करे तोका सुनावत ही, वहाँ ओन बैठी यहाँ, वो देखा बहिनी एक जनी यहीं, उनका बता दे, ठीक है, चाची माई काकी ओन सड़क पार यहाँ, उनका सुनाता कि हमका सुनाता? देखा, बैठी थी यहाँ। त काहे सुनती है? बैठी थी यहाँ, ये मुछिरे त ररू जी, रर रर के खाई जाती है। पहले बताओ, ट्रैक्टर से बोला के सब जोतवाई दे है, ओकरे बाद अबे फरुआ जोतत है, गोड़त है। हमरे जांगर है, तो इतना हम बैठ के ना खाई। का रे, तब मेड़वा सब गोड़ी डावत यहाँ, का रहे मेड़वा? हम अपने कहे मेड़ काट लेते, तू अपने कहे चाहे काटा, चाहे जिन काटा, सर गई, हमसे का मतलब है? तू का चाहत है, ये तो हमका बताई दी। का चलते फरुआ खन के तो कहीं गाड़ देबे, गाड़ी बता रही से जमीनिया ले लेबे। गड़बे दे हमका? हाँ। ले आओ गाड़, ले गाड़ा, हम बैठी है, आओ गाड़। चल गाड़ा, आओ जल्दी, आओ। देखा, आज दिन लगवा नहीं मार देबे, तो फरुआ कट जाबू, ठीक है? आय है हियाँ। तो तोहर, अगर तू असिल के हो, तो आज हमको खन के गाड़ी में दूँ। बता देते। असिल के, तू असिल के यहाँ देखत है। सब अब, अबे देखत हा, पूरा गोड़ी डावत यहाँ, मेड़वा चारों कइ दिया, तो ऐसे वहीं मार देबे से समझ लू कि खिसियाई जी लगो, तो हट के चली जाओ हियाँ से। हियाँ यहाँ, यहाँ बैठी यहाँ, बरबरात यहाँ, भनभनात यहाँ, तोने फियाँ यहाँ चढ़ के अपने लड़े आए हैं, तो हुआँ नौटंकी दिखा दिया हमका दुनिया भर के। गोड़ तो डावत यहाँ सब, जौन बच्चा बाटा अगर हम सब हम बेरन डाले खातिर गोड़त ही। हमको बेरन डाले के, धान लगावे के सब तो गोड़ के हट, काट लेत यह मेड़वा रे, तो बच्चा का बा एमा? चाहे जौन बचा, जौन बचा। जब 2 बिस्सा रहन ही, 1 बिस्सा तू पाए है, 1 बिस्सा हम पाए ही, हम अपने बिस्सा में जोड़े, तू अपने कही थी जो गोड़ा। हमका आधा बिस्सा तो ना मिला, 1.5 बिस्सा तो तू ले ली सब। हाँ, तू इतनी नीक है, हमका दई देबू। बोले चलिया, अबे हुआँ लड़की आया, देखा हियाँ मूड जिन खराब करू, अबे गुस्सा लागी, ओकर गुस्सा उतरी नाहीं बा। झोंटा उतार के तोहका मारी है वही हम। बता देते हैं। तनी के खेत भरे रहे बेरनी खादी, आ तोरे कहती हमरे खेते के पानी गा है, और हमार पानी लौटार दहू। ले ले अपन पनिया पी ले। हाँ। पी ले अपन पनिया। सींचत रहे तनी मेड़ कट गया रहा, चला गवा है। अपने खेत गोड़ब। हाँ, ले ले, गोड़ ले। हमहू सब मेड़ काट के गिराई दी। गोड़ ले, हम राती रात सब तोहरे उखाड़ के रख दे। तोर गोड़ ला, हम ट्रैक्टर वाला सब कहा परतलवाई देब, समथवाई देबे। गोड़ ला तू। ज्यादा बोलू जिन, इतने में तहा इज्जत एक तो हमार फरुआ हाथ लगा देती। नहीं भाई, ऐसे, हाँ। ऐसे चढ़ के अरे लात मारा। राम रे, लात मारत यहाँ, कब भैंस मारत यहाँ, लात मारे सीखी, ऐसे ऐसे उठा के देखो, ऐसे ऐसे मार तो मर जाबू, समझ लू। अरे राम। कान कैसे मुड़ा पकड़ा तो पिराए लागत ई कान निकाल फांसी ने सोई के। ले, ले, अरे मोरे माई रे, ई भैंसिया चढ़ के बैठ के रे राम रे, माँ करिया टूट गया, अरे माई हो। अरे, अरे राम। ले, ले, अब जितना है सब तक गोंडा देख, अगर रात की संझा का आज ट्रैक्टर न बोला एक तो ई पासी ने सोई के हमार फरुआ छुई ले है से, मंगती ने सोई के हमार फरुआ छुई ले से, हमार फरुआ नास होइ गया। अब एक पंडित से सोई के शुद्ध करवावे के, गंगा जल छींटे के होए। ए पसीनिया, जोन हमार ते फरुआ छुई ले है, हमार फरुआ गंधाई गे बा। ई तो हमका छुई ले, छी छी, हम गंधाई लागे। भैंसा बरधा खाई के आए, हमका छुई ले है सी। और सुनबे? का रे कुर्मिनिया, हाँ। पहले अपन शकल देख रे भुजनिया, यही खातिर तो भाग गए रे। राती रात आए के हम ना पूरा खेतवा इकट्ठा करवाए ले, देखी तो तब तू आऊ। समझी ते घरे याद आता है, बोकला छोड़ा जाबू थाना अदालत करबू ना, अब पैसा खिया के तोका चार लात मरवाबो करब ऊपर से, ठीक है? चली यहाँ, ये तो खुरपहियो कुल माटी उटी लगाए दे, तो बेंदी खेत भर रहे, देखा ता कुल माटी लगा दे। चली अब नहाई वहाई, ये तो छू ले है सी पसीनिया, पासिन, कुरमिन, पासिन।